भौजी, तू सड़क पतलिया पड़कवा दगबू? अरे भाई, भाई रे भाई, बाप रे बापा, ई सड़क पतलिया पड़कवा देखे में बड़ी डर लागत है। नाही गुठला बिट्टी, हम ना दगाउब, हम सड़क पतली पड़ाका उड़ाका, तू दगावा आपन। अरे मोटका भौजी, इतना तू सड़क पतली पड़ाका से डरात हो? हम तो नाहीं डराई, देखत या कैसे हम दगावत बाटे फटाफट, फटाफट। अरे गुठला बिट्टी, तू ना डरात तो तू दगावा सड़क पतली पड़ाका उड़ाका, हमरे बस का नाहीं बाटे सड़क पड़ाका उड़ाका दगावे का। अच्छा ठीक है, फिर मोटका भौजी तू रहा दिया पड़ाका उड़ाका दगावे के सड़क पतलिया, हमें दगाई दिया तो बाटे। अरे भागा, भागा मोटका भौजी, छुआ दीन बाटे सिंघाड़ा वाले पड़कवा मा। का बताई भैया बाबू, ई सड़क पतलिया पड़कवा दगे लागत है, हमार सीटी सपाटी सब बंद हो जात है। ई खातिर सड़क पतलिया पड़कवा से बहुत दूर रही थे हम। हाँ? ये मोटका भौजी, सड़क पतलिया पड़कवा तो उड़ी गवा, दगी गवा। अब ले आवा चकरिया दगाई। अरे गुठला बिट्टी, अब इतना बहुत दगाई लेउ पड़ाका उड़ाका, अब रह दिया, दूसरे दिन दगाई होए। अरे मोटका भौजी, भैया 1000 का पड़ाका लाई बाटे, ले आवा दगाई, भियान का भियान देखा जाए। अच्छा लिया गुठला बिट्टी, मनबू भैया ना, ले चकरिया दगाई लिया। लिया मोटका भौजी, चकरिया में छुआ दीन बाटे, अब हटा। अरे गुठला बिट्टी, चकरिया में कूदे में खूब मजा आवत बाटे, अब तू कूद लिया। अरे नाही मोटका भौजी, तू चकरिया में कूदा, हम कूदब ऊदब ना। ठीक है फिर गुठला बिट्टी, तू ना कूदबू तो हम कूदत बाटे। अरे मोटका पतोहिया, अबकी अपने से एको मिला मिठाई के डिब्बा ही ना दिही। अरे मोरे माई रे माई, बापा रे बापा, इनका मुँह देखा, अपना केहू किया ना मिठाई के डिब्बा पहुँचाई दीपावली के दिन, आ इनका दूसर केहू लाया के जना दे दे मिठाई के डिब्बा। बहुत होशियार बना थी बूढ़ा हमरे। हाँ मोटका पतोहिया, ई तो सही कहा था बाटू, जब हम केहू के ना देवे मिठाइया दीपावली के दिन तो हमका के दे? अरे सासू अम्मा, उहे तो हमहू कहत बाटे, जब तू केहू किया मिठाई न देबू दीपावली के दिन, तो तोका के दे मिठाई के डिब्बा? अरे मोटका पतोहिया, ले, ले आ ये मिठाइया, ले, ले जा, दे आ अपने अड़ोसी पड़ोसी किया सब किया मिठाई। अरे सासू अम्मा, इहे लड्डू ये सब किया देबू? अरे बहिनी, लावत तो हम छेना वाला रसगुल्ला, बर्फी, पेड़ा, जलेबी अउ खाजा, सब लइ आइ बाटे दीपावली के खाई बरे। लेकिन का पड़ोसी अड़ोसी केतना महंग मिठाई देवे, हम इतना महंग मिठाई लाए, हम न दे पड़ोसी अड़ोसी का। अरे मोटका पतोहिया, इहे लड्डुआ ला रहे हैं, इहे ले ले जा, दे जावा, जेका देत हवा। अरे सासू अम्मा, हम अकेले ना जाब केहू के लड्डू वड्डू दे, कि तो गुठला बिट्टी का भेज दिया हमरे साथे, चले दे आवे। अरे मोटका भौजी, हम ना जाब तोरे साथे लड्डू वड्डू दे, जेकरे हियाँ दे जावे, का कहे कि दीपावली के दिन इहे लड्डू ले आए हैं दे हमका। बूढ़ा बहुत होशियार बाटी, दूसरे के लड्डू पहुँचावती बाटी, अब अपना मिठाई खाई बरे दूसरे का लखता बाटी। हम ना जावे ई लड्डू फेड्डू दे। इतना महंग मिठाई मंगाई ही, अपना खाए भरे कि दूसरे के दे भरे? हमें ले ये लड्डू ले दे, दोनों जनी दे के चली आवा। अरे सासू अम्मा, अच्छा ले आवा, ले जाई दे आई। हमें ले आ। चला गुठला बिट्टी, चला दे आई लड्डुआ। अरे मोटका भौजी, चलत तो वही, तू ही दिहू लड्डू, हम लड्डू फेड्डू देब ना केहू का। अच्छा ठीक है गुठला बिट्टी, हम ही दे देबे, चला लेकिन हमरा साथ। चला ठीक बा फिर मोटका भौजी, चलता बाटे, चला। ए ललका बहिनी, ललका बहिनी, का भा मोटका जिज्जी, काहे बुलावत हिया? अरे मोटका भौजी, हमरे लड्डू सड्डू देवे में बड़ी शरम लागत बाटे, कैसे लीन जाए होए। अरे गुठला बिट्टी, तू खड़ी रहा, हम बुलावत बाटे ललकी का, हम ही देबे, तू जिन दिहे। अरे ललका बहिनी, बहरवा निकलबू, कुछ काम है। अच्छा रुकी, मोटका जिज्जी आवत ही। हैप्पी दीपावली ललका बहिनी। अरे मोटका जिज्जी, same to you, same to you. अरे ललका भौजी, happy Deepawali, happy. Same to you गुठला बिट्टी, सेम टू यू। अरे ललका, तोहार सासू अम्मा कहाँ बाटी? उनहू को हैप्पी दीपावली, हैप्पी कह दिहू। अरे मोटका जिज्जी, हमार सासू अम्मा हमहू पूड़ी उड़ी बनवत रहे, जानती नहीं आज दीपावली आते। अरे ललका बहिनी, दीपावली के मिठाई दे आ रहे हैं, हम ले आ, जाए कहबे दूसरे खिया दे। ठीक है मोटका जिज्जी, ले आवा। अरे ललका बहिनी, अब चल तो बाटे, आओ सब खिया मिठाई दे के बाटे, देर होत बा। ठीक है मोटका जिज्जी, सासू अम्मा खाना बनवती है, हमहू को देर होत बा, जाते बनवावे। दखिनहा, ए दखिनहा बहिनी। का हो मोटका जिज्जी? अरे दखिनहा बहिनी, हैप्पी दीपावली। सेम टू you मोटका जिज्जी, सेम टू यू। अरे दखिनहा भौजी, हैप्पी दीपावली, हैप्पी दीपावली। अरे गुठला बिट्टी, same to you, same to you. अरे दखिनहा बहिनी, आए रहे दीपावली का मिठाई दे, हम ले आ, जात बाटे हम। अरे मोटका जिज्जी, मटर पनीर, पूड़ी, सब्जी, पुलाव सब बना है, चला खाए पी लिया तो जाओ घरे। अरे नाही दखिनहा बहिनी, जो तोहरे बना बाटे, उहे हमरे बना बाटे, हम खाए पी के आई बाटे, अब हम चलत बाटे। हाँ? अरे माई रे माई, बापा रे बापा, ई कौन मिठाई है? ई मिठाई है कि लड्डू लइके आई है दे हमका? अरे मोटका जिज्जी, मिठाई दे है कि लड्डू दे बाटू? तोरे बूढ़ा के देत शरम नहीं लाग? अरे मोटका भौजी, ई खातिर हम आवत ना लड्डू फड्डू दे के ओका। अब जल्दी यहाँ से भाग चला। अरे गुठला बिट्टी, तू सही कहा बाटू। चला जल्दी चल चला यहाँ से। अरे। कि ना पतोहिया, अब बहरवे खड़ी रहबू कि घरा में अबू? अरे सासू अम्मा, आवत ही। अरे दखिना पतोहिया, ओए दीपावली का मिठाई देहे हैं अपना का, तो हमहू तो दिया परे दीपावली का मिठाई उनका। अरे सासू अम्मा, का जरूरत या पैसा खर्चा करे का? आ जौन मिठाइया हम पाए, इहे मिठाइया उठाए के दे दिया था बाटे, आ जौन रहे बचे पैसा, अब कुछ कामे आई जाए। हाँ दखिना पतोहिया, कहा तो सही बाटू, ले जा फिर दे आवा इहे मिठाइया। ठीक है सासू अम्मा, फिर ले जात बाटे, हम दे आवत ही। हैप्पी दिवाली काकी। हैप्पी दिवाली दखिना पतोहिया, हैप्पी दिवाली। लिया काकी, आ रहे दीपावली के मिठाई दे, हमके जाई काकी के दे आई। हमार मोटकी पतोहिया सही कहत रही, बिना केहू का मिठाई दे, केहू मिठाई दिए तो वो तो नाही दीपावली का। देखा भाई, हमार मोटकी पतोहिया दे के आए सब किया, तुरंते हमरे किया मिठाई आई गए। लावा दखिना पतोहिया। अच्छा ठीक है फिर काकी, अब हम चलत बाटे, देर होती बाटे। ठीक है फिर दखिना पतोहिया। इतना चोटी न बाई बुढ़िया, कुछ कहे के ना। हमरे घरे मिठाई कह के लड्डू ले जाए के देहे रही ही। ले, वही लड्डू लाके तोहका दे दीन बाटे, ले लिया अपना लड्डू। अरे मोटका पतोहिया, तू सही कहती रहू, बिना केहू किया मिठाई दे, दीपावली का केहू देत हो तो नाही। देखा, अबहिने दे के आऊ, अबहिने दखिना हमका मिठाई दे के गए। अरे सासू अम्मा, पहले डिब्बा खोल के देखा, कौन मिठाई आटे गई बा दखिनवा। हाँ बड़का भौजी, सही कहती बाटू। पहले अम्मा खोल के देखा कौन मिठाई है दखिना भौजी देहे बाटी। अरे मोरे माई रे माई, बापा रे बापा, ई तो जौन मिठाइया हमन देहे रहे लड्डुआ, मोटका पतोहिया को देहे बरे, उहे मिठाइया हमका ले आए के दई देहे बाटे। हम तो सोचे कौनो नीक मिठाई देहे होए। अरे सासू अम्मा, का हवा? कौन मिठाई आ देहे बा दखिनवा? कौन मिठाई आ, कौन मिठाई देहे बाटे? उहे हमारे दिन लड्डुआ तो हमका ले आए के दई देहे बाटे। अरे सासू अम्मा, ढेर के लालच ना करे के चाही। ई खातिर कहे जेका देत बाटू, नीक मिठाई दिया, का